के महफिल में रहता, दुल्हा भैया। क्या बात है! लेकिन भक्त माई जी से और कहत बा का? आई। रात और दिन सजैता, बिटिया सजाई। हाँ, रात और दिन सजैता, बिटिया सजाई। इतना हमरा पे कइ दा उपकार मैया जी, इतना हमरा पे कइ दा उपकार मैया जी, नाता तन मन का। क्या बात है! इतना हमरा पे कइ दा उपकार मैया जी, इतना हमरा पे कइ दा उपकार मैया जी। लेकिन गुरु घराने के परिचय में कहना बा, गुरुवर बिहारी गुरु गणेश के बनावालू। गुरुवर बिहारी गुरु गणेश के बनावालू। हाँ, गुरुवर बिहारी गुरु गणेश के बनावालू। गुरुवर बिहारी गुरु गणेश के बनावालू। गुरुवर बिहारी गुरु गणेश के बनावालू। गुरुवर बिहारी के तुहई सिखावलू। गुरुवर बिहारी के तुहई सिखावलू। गुरुवर बिहारी के तुहई सिखावलू। यदि होई तू हमरा से प्यार मैया जी, नाता तन मन करा स्वीकार मैया जी, नाता तन मन करा स्वीकार मैया जी, नाता तन मन करा स्वीकार मैया जी। हमरा से प्यार मैया जी, करत हो कबू हमरा से प्यार मैया जी, नाता तन मन करा स्वीकार मैया जी, नाता तन मन करा स्वीकार मैया जी। आके महफिल में राखा दुलार मैया जी, आके महफिल में राखा दुलार मैया जी। लेकिन ये तो वंदना के बात रहे, एकरे बाद एक चार लाइन भजन के बोल बा। वाह, वाह। एक समय के बात बा, जब प्रभु श्री रामचंद्र जी के एकदम शादी तय होइ गए रही, यानी दिन धय उठा रहा, ओकरे बाद मेन रसम हुए ताईं मात्र 2-3 दिन बाकी रहा, यानी शादी होए मा। शादी हुए मा 2-3 दिन बाकी रहा। वाह। प्रभु श्री राम जी और सीता जी पुष्प वाटिका में पूजा बदे फूल तूरे जात है, लेकिन देखा वहीं पे मिलन होत बा दुइनो जने के, लेकिन होत का बा? और सीता जी अपने सखी से बतावत है का? अब ना जियब मोरी माई। ओहो। ई तो तर्ज रहे, काहे से काल शाम के गायो रहे। बाबा। लेकिन असली गीत का बा? हमरे लगाई गए टोना। ये आय कहा, कहा हो? सीता जी। अपने सखी से बतावत, लेकिन बतावत का? ओ, का हो? हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। सांवर सलोना हो, सांवर सलोना, सांवर सलोना हो। सांवर सलोना, सांवर सलोना, ओ सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। लेकिन आगे कहना बा, हाँ, राम यो लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। राम यो लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। राम यो लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। हेलो, इधर घर मालिक चचा की तरफ से 100 रुपए सम्मान, पा चुके, प्रणाम बा, आशीर्वाद की कामना बा। राम यो लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। राम लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। क्या बात है? राम लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। हथवा म लिए दुई दोना। ओहो। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। हाँ, सांवर सलोना हो, सांवर सलोना। Hello, hello. हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। सदा भवानी दाहिने, ओहो। कि सन्मुख रहो गणेश। तीन देव रक्षा करे कि ब्रह्मा विष्णु महेश। बंदहु गुरु के पद कमल, हर बंदहु गौरी गणेश। बंदहु पुनि शंकर सुवन, बाबा। अरे बंदहु भारत देश। सरदा भवानी सरनिया में बानी। ओहो। हर चरनिया में सिरवा झुकाई हे मैया। नाही कछु ज्ञान ध्यान हम अज्ञान बानी, सभवा में लजिया बचाई हे मैया। माई जी के वंदना भैया कह दे। बाबा। तो आइए, निर्गुण के बोल बा, कहना बा, जौने कारज मा आवा हो, चार लाइन वहू होइ जाए के चाही। निर्गुण के बोल हुए बा। अरे जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना होइहैं गवनवा। जिस दिन परमपिता परमेश्वर के यहाँ से बुलावा आइ जाई, बाबा। वही दिन सबके जाए के बा। ओहो। यहाँ केहू रहे बदे नहीं आवा बा। ना, ना। चाहे केहू गरीब होए, चाहे अमीर होए। कहना है, जेहि दिन आए बलम के घर से फरमानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। जेहि दिन कवि जी बतावत है, जब बच्चा माँ के गर्भ में आता है तो भगवान से केवल एक चीज कहत है, माँ के गर्भ में दीहा कररिया, लइका कहत कि हे प्रभु, हमें यह नरक से उद्धार कइ द्या, बाहर कइ द्या, मृत लोक जाए के आपके पूजा भजन वंदन करब। लेकिन जैसे धरती पे आवत है, का होत बा? माँ के गर्भ में दीहे कररिया, करबे भजन दिना दुपहरिया हो, करबे भजन दिना दुपहरिया हो, करबे भजन दिना दुपहरिया। पूजा भजन न किहला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। पूजा भजन न किहला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। पूजा भजन न कइला हरि के सुमिरनवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा। जैसे मृतलोक मा आए भगवान का भूल गए। कवि जी बतावत है, इतनी बढ़िया देह पायो, शरीर पायो, का काहे नष्ट करत हो? अरे वाह। हीरा तन ई दीहे गवाई। हीरा तन ई दीहे गवाई, लेइहै पाँच जुअर पछवाई हो, लेइहै पाँच जुअर पछवाई, हो लेइहै पाँच जुअर पछवाई। माया मोह में फंस के बाटे भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। माया मोह में फंस के भारी मानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। कवि जी बतावत है, मृतलोक मा आइके रुपया पैसा के चक्कर में आदमी सब कुछ भूल जात है। ओहो। सोचत है कि सब कुछ बनाए दी, हमार लड़िका बच्चा हमरे कामे अइहैं, इनकी ताय बनाए द्या। वाह, वाह। लेकिन कुछ कामे नहीं आवत। कहना है, बाग सजाया बन बन माली, कवि जी बतावत है, जैसे बगीचा के माली हाँ, हाँ। दिन भर फूल सींच के तैयार करे रहत है। वाह, वाह भैया। पूरा दिन मेहनत करे बा, सुबेरे केहू गवा मंदिर पे चढ़ावे बदे तूर लिहिस, ओके कौनो मतलब माली के नाय बा। बाग सजाया बन बन माली, बाग सजाया बन बन माली, जइबा हाथ दुनो रख खाली हो जइबा। हाथ दुनो रख खाली हो जइबा, हाथ दुनो रख खाली। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन हो खजानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। छूटे महल अटारी अन धन कवि जी बतावत है कि रुपया पैसा धन दौलत सब यहीं धरा क धरा रह जाई। ओहो। कुछ साथ न जाई। गुरु घराने के परिचय में आखिरी में कहना है कि सतगुरु से प्रेम करिए, तब्बै मृत लोक से बेड़ा पार होई। कहना है, अब जनि भटका लख चौरासी। अब जनि भटका लख चौरासी, सतगुर कटिहै यम कै फांसी हो सतगुर। जइहा भारत संत शिरोमणि के चरानवा हो सुगनवा, जाना पड़िहै गवनवा ना। जइहा भारत संत शिरोमणि। निर्गुण की बात रही। बाबूजी, तेरही के कार्यक्रम बा, तो तेरही के कार्यक्रम में एक लोकगीत कहना है। लोकगीत के शीर्षक बा तेरही के उत्पत्ति। संसार में सबसे पहिले तेरही के करिस और कब भय, लोकगीत के बीच में मिलेगा। ओकरे पहिले एक तर्ज बा, कहना है। इहे बा। अरे ननद भौजैया दुनहु एक समउरिया, दुनहु के पिया परदेसिया। यही भाव में कहना है। अरे त्रेता से तेरही शुरू आ तो मोरे मितवा। अरे त्रेता से तेरही शुरू आ तो मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। त्रेता से तेरही शुरू आ तो मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। त्रेता से तेरही शुरू आ तो मोरे मितवा, अवध में अइले भगवान हो राम। तेरही की शुरुआत त्रेता युग से हुई। अगले बंद में कहना है। भइले विभीषण जब लंका नरेश हो, भइले विभीषण जब लंका नरेश हो, भइले विभीषण जब लंका नरेश हो। सपना में रोवे भाई, लागल दिल में ठेस हो। सपना में रोवे भाई, लागल दिल में ठेस हो। सपना में रोवे भाई, लागल दिल में ठेस हो। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। रोई रोई रावण मांगे भात मोर मितवा, अवध में अइले भगवान हो राम। सही है बहादुर। बाबूजी, अयोध्यापुरी में भगवान श्री रामचंद्र जी का जन्म हुआ। हाँ। ओकरे बाद 14 वर्ष के लिए वनवास हो गया। वाह। पंचवटी से सीता का हरण होइगा। उधर लंका में लड़ाई छिड़ी, रावण के वध होइगा। 13 महीना बाद विभीषण को राज तिलक किया गया, लंका के नवा राजा घोषित कीन गए। वाह भैया वाह। भगवान श्री रामचंद्र जी विभीषण का राजपाट दई के अयोध्या वापस चला आए। ओहो। राज तिलक के 7 दिन बाद विभीषण अपने शयन कक्ष में सोवत बा और रावण की आत्मा विभीषण का सपना देखावत बा और रोए रोए विभीषण से रावण दाल और भात मांगत बा कि भाई, हमें दाल और भात खवाए द्या। 13 दिन तक विभीषण का एक ही सपना दिखाई पड़ा। 14वें दिन विभीषण सोचत है कि चल के ये सपन के बारे में गुरुजी से पूछा जाए। हाँ। दैतन के गुरु शुक्राचार्य थे। वाह। विभीषण अपने गुरु शुक्राचार्य के पास पहुंच गए और कहने लगे कि महाराज, हमें 13 दिन से एक ही सपन देखात बा। हाँ, रावण देखावत बा। हमार भाई रावण जौन मरि गा बा। मरि गा। हाँ। हमसे सपना मा आइ के रोवत है, हमसे दाल और भात मांगत है। हाँ, हाँ, हाँ। गुरुजी समझ गए, विभीषण से कहत है कि विभीषण, अभी रावण की आत्मा भटक रही है। हाँ, हाँ, हाँ। काहे से कि ऊ अपने मौत नाय मरा बा। हाँ। उके हत्या भय बा। ए, मार का बा। उके आत्मा भटकत बा। हाँ। ओकरे आत्मा की शांति के लिए तुहे हम जौन बताई उका करे के पड़ी। हाँ। लेकिन गुरुजी बतावत का है, अगले भाव कहना है। भटकात भाई राजा कैला तैयारी, भटकात भाई राजा कैला तैयारी, भटकात भाई राजा कैला तैयारी। 13 महीनावा पे तेरही कैला भारी, 13 महीनावा पे तेरही कैला भारी, 13 महीनावा पे तेरही कैला भारी। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। राम जी का छटले कूजात मोरे मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। गुरुजी बताए दे विभीषण से कि रावण के मरे 13 महीना होइ गवा। हाँ, हाँ, हाँ। काफी टाइम बीत गया, बहुत समय निकल गया। वाह। लेकिन कौनो बात नाय बा, जाए के तू तेरही कई डारा। हाँ, हाँ, हाँ। रावण के आत्मा का शांति मिल जाई। वाह। जब शुक्राचार्य इतनी बात बताए तो विभीषण लंका वापस आइ गे। हाँ, हाँ, हाँ। और आइ के पूरे संसार में नेवता भेजवाए दे वाह। कि लंका में रावण के तेरही बा, हाँ, हाँ, हाँ। केहू छूटे के ना चाही। हर जगह नेवता गा, लेकिन अयोध्या नेवता ना आवा। काहे हो? ओहमा कारण रहा। जब प्रभु श्री रामचंद्र जी सुनत है कि विभीषण भंडारा करत बा, तेरही करत बा, सबका नेवता दीस, हमार नेवता काट लीस। हाँ, हाँ। गुरुजी सोचत है कि अगर हम रावण का ना मारे होई, हाँ, हाँ, हाँ। तो विभीषण लंका के राजा ना होत। वाह। और दूसर बात, अगर रावण मरा ना होत तो लंका में भंडारो ना होत। हाँ, हाँ, हाँ। तो हमार नेवता कटा काहे? ये। भुट्टा नहीं तो हुआँ गन्ना तूर ले रहे। गुरु वशिष्ठ के पास पहुंच गए। हाँ, हाँ। गुरु जी से कहे लगे, गुरु जी, लंका में भंडारा बा बहुत बड़ा। हाँ, हाँ। सबके नेवता बा, अयोध्या नेवता काहे नहीं आवा? बा। कहे, तुहे मालूम होए के चाही, जब तोहार बनवास भवा है, हाँ, हाँ। तो बनवास के 1 साल बाद राजा दशरथ के स्वर्गवास होइ गा है। हाँ, मर गए। मर गए। बा। और तू चार भाई अहा। हाँ, हाँ। लेकिन अबहीं राजा दशरथ के तेरही नाय भय बा। ना, नहीं कइ पाया। तेरही नाय कइ पाए अहो। बा। और जब तक तेरही ना होई जे, तब तक अयोध्या में सूतक पड़ा बा। हाँ भैया। न तोहरे खिया केहू खाए और न तू जाए के केहू खिया खाए सको। हाँ, हाँ। न खवाओ न करी। न तोहे केहू खवाए और न तोहरे खिया केहू खाए। एक काम करा, पहले तू अपने बाप राजा दशरथ के तेरही करा, तब फिर नौता खाए के सोचा। वाह भैया। प्रभु श्री रामचंद्र जी सोचत हैं कि चार भाई है नो, अबहीं पिताजी के तेरही अधूरी बा। बा। प्रभु श्री रामचंद्र जी सोचत है, लेकिन करत का है? कैसे? सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा, सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा, सोचे राम बाबूजी के काम बा अधूरा। खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा, खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा, खाए खातिर चल देहले ब्रह्मांड पूरा। चले हे भोला दानी, पछतात मोर मितावा। चले भोला दानी, पछतात मोर मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। चले भोला दानी, पछतात मोर मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। हाँ, चले भोला दानी, पछतात मोर मितावा, अवधा में अइले भगवान हो राम। बाबूजी, जब श्री रामचंद्र जी सुने कि भाई हमरे बात के तेरही अधूरी बा, हाँ, हाँ। अयोध्या वापस आ गए। हाँ। तुरंत चारों भाई मिलके विचार करत है कि पहले बाप के काम कीन जी। हाँ, हाँ। नारद बाबा को बुला लिए। हाँ, हाँ। प्रभु श्री रामचंद्र जी नारद मुनि का आदेश दे रहे कि जा पूरे दुनिया में नेवता बांट द्या। हाँ, हाँ, हाँ। कि अयोध्या में तेरही होत बा राजा दशरथ के। बा। सबके नेवता बा। हाँ, पूरे संसार के। पूरे संसार के नेवता बा, सबका आवे के बा। नारद बाबा नेवता लेके बहरियाए गे। हाँ। हनुमान जी का बोलाए। बा। कहे, महावीर, तोहार ड्यूटी अयोध्या के मेन गेटे पे बा। या है। नारद बाबा नेवता तो बांटे गा। हाँ। लेकिन बिना नेवता के केहू अयोध्या में हले नहीं चाहिए। अगर बिना नेवता के केहू आएगा, हाँ, हाँ, हाँ। तो जिम्मेदारी तोहार रहे। हाँ, हाँ, ठीक ना होई। नारद बाबा सबका नेवता बांट देहे, तीन जने के नेवता काट लेहे जानकी। वाह। उ के के रहा? के के? ब्रह्मा, विष्णु, महेश। तीनों भाई के? तीनों भाई के नेवता कट गा। वाह। जब ये तीनों जने सोचत है कि अयोध्या में तेरही होत बा, सबके नेवता बा, हमार नेवता नाय बा। हाँ। शंकर भगवान कहे, चलो ब्रह्मा जी के लगे चली, केहू आवा रहा हुए, टाइम ना रही हुए। हाँ, हाँ, हाँ। कहे, वही वनहु क दई देहा। और का? शंकर भगवान ब्रह्मा जी के पास पहुंच गए। हाँ, हाँ। कहे, प्रभु, अयोध्या में तेरही होत बा। हाँ, हाँ। नेवता पाए हो कि ना पाए हो? बा। कहिन, नहीं, नेवता तो हमहू नहीं पाए हो। हाँ, हाँ। कहिन, फिर विष्णु भगवान के लगे नेवता हुई। या। हाँ, हाँ। ब्रह्मा जी और शंकर जी विष्णु जी के पास पहुंच गए। बा। विष्णु जी से वही बात पूछे लगे। हाँ, कि नेवता आवा बा कि ना? नेवता आवा बा कि ना अयोध्या से? कहिन, नेवता हमरे लगे नहीं आवा बा। हाँ। कहे, कौनो बात नहीं, भूल गए होई। बाहे। तीनों जने कहे, चलो भुलाइ गए होई, चलो ध्यान से उतर गया होए, बहुत काम रहत है। हाँ, हाँ, हाँ। चलो वैसे खाए आवा जाए। और का, बिना नेवतन के? बिना नेवते के। हाँ, हाँ। तीनों जने बहरियाए के जब थोड़ा दूर पहुंचत है तो शंकर भगवान कहत है कि जवान नेवता खाए तो चलत है, हाँ, हाँ। लेकिन बिना नेवता के केहू किहाँ जाए का नहीं चाही। अब एक काम करो कि अयोध्या नेवता खाए ना जाओ, जाओ। भगवान शंकर ब्रह्मा और विष्णु को वहीं से भेज दे। हाँ, लौटाए दे। लौटाए दे। बा। कौन भगवान? भगवान नहीं, भगवान। यानी भगवान। भगवान ना है। अच्छा, अच्छा। विष्णु जी क्षीर सागर पहुंच गए और ब्रह्मा जी ब्रह्मलोक पहुंच गए। अरे वाह। और शंकर भगवान जब कैलाश पर्वत पहुंचे तो देखत है कि ये दोनों जने अपने वतन पे पहुंच गया है। हाँ, हाँ, हाँ। कहे, नेवता खाए अब हम जाब। हाँ। अगर इनके साथे जाए, तेनही जाति हमहू चीन्ह लेते। हाँ, हाँ, हाँ। अब अकियल रहब तो हमें केहू पहचान ना पाए। आपन भेष ओष बदल के हाँ, हाँ, हाँ। खाई लेब, केहू जान ना पाए। भगवान शंकर वहां से आगे बढ़े तो माई पार्वती कहती हैं, प्रभु, ई काव करत हा? हाँ, हाँ, हाँ। अबहीं तो थोड़ी देर पहिले कहो कि बिना नौता के केहू खिया नाय जाए के चाही। हाँ, तो आनी खान होइ जाता है। और तू उनका दो जने के पठई के हाँ, हाँ, हाँ। और हियाँ अपना अकेले जाता है। वाह। तो एक काम करा कि हमहू के अपने साथे लई चला। और जब दोनों जने वही बैल पे बैठ के चल देहे, हाँ, हाँ। तो अयोध्या के पहिले एक ठी बगिया रहा। हाँ, हाँ। और वही बगिया में बैल रुक गया, वही मतलब बांध देहे पेड़े में। हाँ, हाँ, हाँ। जब बैल बांध देहे तो भगवान शंकर चार पांच चिलम गांजा हाँ, पियन। पे, ओकरे बाद जब गांजा पे तो उनकी अंगोई लाग गई। हाँ। सोई गए। वाह। उधर भगवान विष्णु सोचत है कि ये हमें रोक के हाँ, हाँ, पूरा जाता अब अपना अकेले नौता खाए जाता है। हाँ, नौता अकेले जाती हैं और जाता है। हाँ, जात है। अरे, जात है। ये अकेले जात है, इनका हम सुख से नौता खाए ना दिया। भगवान विष्णु क्षीर सागर से डायरेक्ट हुआँ से पहुँचे और अयोध्या के बगिया में पहुँच गए। और एक ठो बंदरे के रूप बनाए देहे। वाह। और जौन बैले से जात रहे, भगवान विष्णु वही बैले के पीठी पे जाके बैठ गए। बंदर बन के। बांदर बन के। और वही पीठी पे बैठ के पीछे से बैल के खुदियार देहे। हाँ, चोतरे मा। हाँ, बस बैल भगा। माई पार्वती कहत, "हियाँ बिना नौता के तू नौता खाए जाता हो। अयोध्या में इतनी भीड़ बा। तोहार बैल तुराई के जात बा, जा आपन बैल सम्हारा, नहीं तो कहूँ केहू के उठाए के घर पटक दे। कितनी भीड़ बा, बहुत अनर्थ होइ जी।" हाँ, तो भले जीभ निकरे फिर। भगवान शंकर बाबूजी दौरे, और जब दौरे तो उहे पूँछिन हाथ आई। वाह। बरधा के पूँछ पकड़ लेहे। बैलवा के? हाँ, बैले के। हाँ, हाँ। जब पूँछ पकड़ लेहे तो बैला भगा बा। हाँ, हाँ। और भगवान शंकर पूँछ पकड़े लटका है, ब्राह्मण के भेष बनाए हैं। हाँ, खेत चला जा। अब गांठ वाँठ एकदम फूट के दुइनो। वाह। हुआँ पहुँचे हनुमान जी तो केवल खड़ा है कि जे आए। हाँ, हाँ, बिना नौता के। बिना नौता के सामने से तो आए। हाँ, हाँ, हाँ। और इधर बैल सरपट लइके अयोध्या मा घुस गा। प्रवेश कइगा। घुस गा, हाँ। राम कुमार बदन के पुरवा की धरती से 21 रुपए के सम्मान। बैल अयोध्या घुस गा। हाँ। और इधर गांठ वाँठ फोड़े भगवान शंकर कहे, "अब के चीन्ह पावत है, ब्राह्मण के भेष बनाए हन, चलो यही लागे पाती मुठ जाओ।" और का? और जब खाए बैठत है तो का होत बा, कहना है। का? भेसवा बदल के खाए लगले भोला दानी, भेसवा बदल के खाए लगले भोला दानी, भेसवा बदल के खाए लगले भोला दानी। भोजना परोसत राम गइले पहिचानी, भोजना परोसत राम गइले पहिचानी, भोजना परोसत राम गइले पहिचानी। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। अवध में अइले भगवान हो राम। अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। हिंदू धर्म में तेरही आज मोर मितावा, अवध में अइले भगवान हो राम। बाबूजी, भगवान शंकर ब्राह्मण के भेष बनाए के पूरी खाए बैठा है। भगवान श्री रामचंद्र जी भोजन परसत है, परसत के भगवान शंकर का पहचान लेहे। वाह। कहत है, "प्रभु, हाँ। ई कौने भेष मा हव?" "अरे ब्राह्मण के भेष बनाए हो, ठीक है, तोहार गठिया वठिया कैसे फूट गए? हाँ, हाँ। और तू ई ब्राह्मण के भेष काहे बनाए हो?" हाँ, बतावा। कहे, "तू तेरही करता हो, सबका नौता देहो, हमार नौता तीन भाग काट लेहो।" हाँ, हाँ। कहिन, "प्रभु, नेवता बांटे के जिम्मेदारी नारद मुनि के रही।" हाँ, हाँ। और नारद बाबा कैसे नेवता बांटे कि तोहार तीन जने के नेवता छूट गया? नारद बाबा बोलावा गए। अच्छा। नारद बाबा कहे, "हम इनके नेवता जान के काटे।" हाँ। यहिमा कारण है। हाँ। जवन उद्देश्य लइके हम इनके नेवता काटे हन, हाँ। वो अब्बे पूर होई जी। वाह। और भगवान शंकर कहे पहले, हाँ, हाँ। पहले हनुमान के बुलावा, उनसे पूछा कि उनके गोल के कौन बांदर रहा जौन हमरे बैला क खुदियार दिहिस। हाँ, हाँ, सही है। हनुमान जी आए। वो सार पीछे पीछे से। पीछे से हनुमान जी आए, हनुमान जी से कहत है, तोहरे गोल में अइसन कौन बांदर है जौन भगवान शंकर के बैलक गवा खुदिया दिहिस? हाँ, पहला गेर लगाए दिहिस, सारू सरपट भागा। हनुमान जी कहत हैं, वो हमरे गोल के बांदर नाय रहा, वो सब पलिहरे के बांदर रहे, जौन आए खुदिया इनके गाठी वाठी। अच्छा, अच्छा। तो भाई कहीं ना पउबू। हाँ? वो हमरे गोल के बांदर नाय रहा। हाँ, हाँ, हाँ। कहे कौनो बात नाय बा, लेकिन तू नेवता काहे काट्यो? हाँ, हाँ। कहे हम बतावत हन। बताओ। भगवान शंकर अपने असली रूप में आ गए और प्रभु श्री रामचंद्र से कहत है कि आज तू इतना बड़ा भंडारा करे हो अपने पिता के आत्मा के शांति के लिए, हम बहुत खुश हैं। आप हमसे वरदान मांग ल्या कौनो। प्रभु श्री रामचंद्र जी कहत हैं कि हमार तो तेरही बहुत दिन बाद भय, 1 साल बाद भय। विभीषण अपने भाई दशानन के तेरही 13 महीना बाद करिस, लेकिन हम ई चाहित है कि आज से अगर संसार में केहू के मृत्यु होत बा तो ओके परिवार वाले मिलके ओकरे आत्मा के शांति पे 13 दिन तेरही करे। और बाबूजी, जौन उर्द भात चढ़त है, दोनिया जेका कहत निकाली जात है। दोना निकाला जा। सबसे पहले विभीषण ने रावण को दोनिया निकाला था। रावण रोइ के उर्द और भाते मांगे रहा। हाँ, हाँ। तबई से दुनिया में तेरही मनाई जाएला। और सबसे पहले तेरही की उत्पत्ति त्रेता युग से हुई। सबसे पहले तेरही दशानन के तेरही विभीषण जी किए थे। हाँ। और उसके बाद अयोध्यापुरी में भगवान श्री रामचंद्र जी अपने पिता दशरथ के तेरही करे रहे। हाँ। यहीं से तेरही की शुरुआत हो गई। और बिरहा के आखिरी भाव में गुरु घराने के परिचय देते हुए कहना है। गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया, गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया, गुरुवर गणेश राम लाल के प्रीतिया। प्यारे लाल कविवर लिखले बाटे ई गीतिया, प्यारे लाल कविवर लिखले लिखले ई गीतिया, प्यारे लाल कविवर लिखले ई गीतिया। साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, अवध में अइले भगवान हो राम। साहिल यादव माई के बोलावत मोर मीतावा, अवध में अइले भगवान हो राम। साहिल यादव माई के बोलावत मीतावा, अवध में अइले भगवान हो चला आगे बिरहा के नंबर बा। शाम के कहानी केवल शुरुआत भई रही पान झूठ के, केवल शुरुआत भई रही, बिरहा होए ना पाए रहा, तो वही कहानी का आगे बढ़ा दीन जात बा। इधर मूर्ख देव राजा के बिटिया बेला सिंहासन पे बैठी बा और मूर्ख राजा के नजर बिटिया के ऊपर पड़ गए। अपनी बिटिया का अपने पास बुलाए और पूछत है कि बिटिया, इतनी कम उम्र मा तू सिंहासन पे बैठ के करत का रहे हो? जब बिटिया बेला अपने बाप के इतनी बतिया सुनत बा, तो कहत बा, पिताजी, हम कहाँ सिंहासन पे बैठी रहे? राजा देखत है कि वो सिंहासन पे बैठी बा, लेकिन मूर्ख देव राजा पांच बार अपने बिटिया बेला से पूछे और पांच बार बेला साफ साफ इनकार कर दीस कि हम राज सिंहासन पे नहीं बैठी रहे हैं। राजा सोचत है तो आँखी काजर निकारत बा। हाँ। हम देखे त हन कि बैठी है सिंहासन पे। हाँ, हाँ। और हम पूछत हन तो कहत बा कि हम सिंहासन पे ना बैठन। एकदम झूठ बोलत बा। एकदम साफ साफ झूठ बोलत बा। हाँ। राजा उसी समय ऐलान कर दिए कि जो राज दरबार में आके पांच झूठ बोलेगा, हाँ। वही से बेला बिटिया के बियाह होई और आधा राजपाट ओकरे ना होई जी। लंठ देव का आदेश होइगा, डुग्गी पीट दीन गए कि राजा ऐलान करे हैं हाँ, हाँ। कि दरबार में पांच झूठ बोले के बा। हाँ। और जी के झूठ मान ली है राजा कि झूठ बोलत बा, हाँ, हाँ। वही का आधा राजपाट दे दीन जे, बिटिया के अपने बियाह कर दी है। बा, झूठ बोले से राजपाट मिले का हो? हाँ, झूठ के बोले से राजपाट और बियाह। वही झूठनीवा के। वही झूठई बिटियवा के। हाँ, हाँ, हाँ। राजा कहत है, "यस एकरे जोगे दुल्हा ना मिली।" वाह भैया। कहे से का देखत हन कि राज सिंहासन पे बैठी बा और पूछत हन तो झूठ बोलत ही बा। तो ऐलान हो गया, सब ऐलान सुन के दरबार में आवे लागे। हाँ। सब झूठ बोले लागे, लेकिन केहू के झूठ राजा के समझ में ना आवत बा। इधर एक जने पंडित जी झूठ बोल के जात रहे और रास्ता में एक ठी गड़रिया भेड़ी चरावत रहा। जैसे पंडित जी का देखिस, पंडित जी पोथी पत्रा दबाए हरफर हरफर भगा है। हाँ, हाँ, हाँ। जैसे पंडित जी का देखत बा, गड़रिया कहत बा, "महाराज पाए लागी।" खुश रहा। का हाल बा पंडित जी? खुश रहा, खुश रहा, गिराओ। कहाँ? अरे, गिराओ हमरे। हाँ, यस, हम कहीं कहता हूँ, फाट परो तुरंत एक बार। नहीं, नहीं, थोड़ा पता गिरा। पंडित जी कहत है कि हम राज दरबार से आवत है। हाँ। झूठ बोले गा रहे, लेकिन हमार झूठ राजा के समझ में ना आवा। वाह। गड़रिया कही, "झूठ बोले गा रहे हो, कैसन झूठ?" हाँ। कहे, "राजा ऐलान करे हैं कि जे झूठ बोल दे, आधा राजपाट और बिटिया बेला के बियाह ओकरे साथ हुई जी।" गड़रिया कहिस, "महाराज, एक काम करा, तू हमार ये भेड़ी देखा, हमें राज दरबार जाए द्या और हम झूठ बोलब। हाँ। अगर हमार झूठ राजा के समझ में आइगा, हाँ, हाँ। तो राजपाट तू ले लेहा और उनके बिटिया से बियाह हम कइ लेब।" भाई, चलान तो है ये, आओ तू। पंडित जी से गड़रिया कहत बा, हम ना कहत है। वह कहा यार, कस के आओ तू। पंडित जी कहे, "जब भेड़ी देखे से आधा राजपाट मिल जाए, तो एमा कौनो बुराई ना है ना, तू राज दरबार जा।" गड़रिया राज दरबार जात बा, बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, कहना है। इहे बा। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयो लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। दाम कहिया ले, दाम कहिया ले, दाम यही भाव में गड़रिया जौन सोटा लइके भेड़ी चरावत रहा, पंडित जी का थमाए दिहिस। हाँ, हाँ। अरे पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया ये गड़रिया, पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया ये गड़रिया, पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया ये गड़रिया। पंडित जी का डंडा थमाए के हरफर हरफर भागा बा। और वही जल्दबाजी में हुवत का बा, मेड़े में अटक गिर गईल नदान हो, मेड़े में अटक गिर गईल नदान हो, मेड़े में अटक गिर गईल नदान हो। राजा की महलिया में पहुँचा नौजवान हो, राजा की महलिया में पहुँचा नौजवान हो, राजा के महलिया में पहुँचा नौजवान हो। खड़ा होइके, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया, खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया। बाबूजी, पंडित जी का सोटा थमाए के हरफर हरफर भगा बा। और मेड़े मा अटक के गड़रिया गिर गया। वाह। गिरा ना कि पट्ट से उठा, फिर राज दरबार पहुंचा। हाँ, हाँ, हाँ। और जब राज दरबार पहुंचा तो देखत बा बहुत लंबी लाइन लाग बा। वाह। सब झूठ बोले बदे आवा है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन केहू के झूठ राजा के समझ ना आवत बा। हाँ, हाँ। थोड़ी देर खड़ा रहा, नहीं तो वहीं से हाथ जोड़ के खूब तेज से चिल्लान, "महाराज, हाँ, हाँ। सबसे पहिले हमार नंबर लागे के चाही। ए, हम झूठ बोले आवा ही। हम झूठ बोले आवा, आपन भेड़ी पंडित जी का पकड़ाए के आवा हन, देखत है। हाँ, हाँ, हाँ। तो हमार पहिला नंबर लगाए द्या, हमार बात सुन ल्या।" इधर दादाजी की तरफ से 100 रुपए का सम्मान, फरमाइश। सूर्य नारायण तिवारी रंजीत के प्रोवा की धरती से 100 रुपए का सम्मान। इधर गड़रिया जब इतनी बात कहिस तो महाराज कहत है कि उसको आगे आने दो। जब वो आगे आइगा तो कहिस, महाराज, हम झूठ बोले चलत है, आप ऐलान किए हैं कि जे पांच झूठ बोल दे, वही का आधा राजपाट मिल जाए और बिटिया के बियाह कइ देबा। तो हम झूठ बोले चलत हन, हमार झूठ गौर से सुन्या। जब इतनी बात कहिस तो राज दरबार के सब लोग सोचत हैं कि ये कौन झूठ बोली। और का? ये देखइन में पता नहीं कैसे लागत है, झूठ कौन बोली है। हाँ, हाँ। लेकिन बिरहा में टेरी का भाव लगा, कहना है। अरे गड़रिया पक्का झूठा निकला, सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। महाराज मूर्ख देव से गड़रिया कहत बा कि महाराज, हम झूठ बोले चलत है। वाह। हमार झूठ गौर से सुन्या। अब पहिला झूठ गड़रिया बोलत बा, बिरहा में चौकड़ा का भाव लगा, कहना है। पांच चीज दादा के पास थी, जही मा बड़ा अचंभा था। चतुर पुरनिया थे दादाजी, एक लग्गा बहु लंबा था। लंबाई अतनी राजन, जनौ आसमान का खंभा था। पक्का रहे किसान दादा मोर, पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। हेलो, गड़रिया कहत बा, महाराज, हमार झूठ सुना। हमरे दादा के नाम जगदम्बा रहा, उनका जानत होबा। वाह। उनके लगे पांच चीज रही। हाँ, हाँ। पहली चीज हम बतावत हन। वाह। हमरे दादा के लगे एक ठी लग्गा रहा। वाह। और लग्गवा इतना लंबा रहा, इतना लंबा रहा हाँ, हाँ। कि जब ओका खड़ा कइ देत रहे तो आसमनवा में छुई जात रहा। हाँ, बदरवा में छुई जात रहा। बदरवा में छुई जाए। ए! और जब दादा हमरे कब्बो मन बनाए लिए, हाँ, हाँ, तो वह लग्गवा कंधवा पर रख के टहरत रहे। वाह। राजा कहता है, ये साला झूठ बोल रहा है। हाँ, हाँ, हाँ। कहिन, महाराज, गुस्ताखी माफ हो, हमें झूठे बोले काहे बुलाए हो? वाह। हम झूठ बोलत हन। वाह। राजा कहता है, भाई, हम लेकिन जगदम्बा उगदम्बा के नाय जानता है। हाँ, हाँ, हाँ। गड़रिया कहत बा, अगर जगदम्बा के नाय जानता हो तो हमरे गाँव वाले दादा के नाव हमरे पदवी रखाए रहे। वाह। और का नाव रखाए रहे, उड़ान में कहना है। गाँव के लोगई बड़े प्रेम से कहि के बोलावई जग्गा। अरे जब जब झूरा परई देस मा, तोरे दादा उठावई लग्गा हो, गड़रिया पक्का झूठा निकाला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया कहत बा, अगर तू जगदम्बा के नाय जानता हो तो गाँव वाले हमरे दादा के पदवी नाव जग्गा रखे रहे। उनका तो जानत होबो ना? राजा साहब कहता, हम केहू जग्गो को नाय जानी। कहे, कौनो बात नाय बा, तू नाय जानते हो तो जनोई को नाय चाही। दादा के पास हमरे एक ठी लग्गा रहा। जब पूरे संसार में झूरा पड़ जाए, तो दादा हमरे उहे लग्गा काव करे, ले जाए अपने खेते में खड़ा करे। और सामने खेते के, और वही बदरे में खुदिहार दिए। बदरवा हो? बदरवा खुदिहार दिए, बस हमरे खेते में पानी बरस जाए, हमरे धान लागे। और पूरी दुनिया खड़ी होई के लखे कि जग्गा खेते में धान लागत बा, कुलिन झूरा परा बा। वही लग्गवा से। राजा कहत है, बेवकूफ, जब बादर खुदिहार देत रहे, जब पनिया पूर होई जात रहा, तो ओका बंद कैसे करत रहे? कहे महाराज, जब पानी पूर होई जात, एक ठो फरुहा रहा, बस उहे फरुहा से माटी खोद के लुकाए दिए, और उहे माटी जाए के बदरे के छेदे में चपक जाए, बस पानी गिरब बंद हो जाए। कहे, साले तुम पक्का झूठ बोल रहे हो। कहिस, महाराज, तू ऐलान करे हो, हम झूठे बोले आवा है। हमार झूठ सुना। जब हमार धान लाग गा, पूरे दुनिया में झूरा पड़ा बा, तोहरे दादा के पास बात पहुंची। केहू बताइस कि उन फलाने के लगे ऐसे लग्गा बा, जा ले आवा, तोहरो धान वान लाग जाए। तो तोहरे दादा हमरे दादा के लगे आवत है और कहत है, बिरहा में एक लाइन तर्ज लग गई, कजरी के धुन बा। यह बा, अरे धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोरे घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोरे घुघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौवा धरा हो बारी धनिया, तोरे घुघुरवा बाजे ना। हेलो। इधर धर्मचंद भैया की तरफ से 10 रुपए के सम्मान, कुचेरा की पावन धरती से। यही भाव में गड़रिया राजा से बतावत बा, अरे दादा मोरा हंस के करती खेती बरिया। दादा मोरा हंस के करती खेती बरिया, रिम झिम बरसे बदरिया। दादा मोरा हंस के करती खेती बरिया, रिम झिम बरसे बदरिया ना। दादा मोरा हंस के करती खेती बरिया, रिम झिम बरसे बदरिया ना। वही के लग्गा के बल पे हमरे दादा झूरव पड़ा रहे, तब्बो खेती करे। अब तोहरे महाराज पिताश्री जब जाने पाए तब का करें? हे महाराज पिता कई तोहरे एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना, हो एक दिन पड़ल नजरिया ना। लग्गा मांग लियवले दुअरिया। लग्गा मांग लियवले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। हेलो। मान्यवर राम बहादुर, इसी गांव की पावन धरती से 50 रुपए के सम्मान। कहत बा कि जब तोहरे दादा सुने के फलाने के पास अइसन लग्गा बा, बस तोहार दादा के राजा महाराजा के बात रही, लग्गा हमार मांग लाई। हाँ, हाँ। महाराज, मौके पे अकाल पड़ा बा, हम भेड़ी ओड़ी चराई थे, खाए के सामान नाय बा हमरे लगे। हाँ, हाँ। झूरा पड़ा बा, एक काम करा, उहे लग्गा हमार वापस कइ दिया। महाराज कहे, यार, तुम कैसी बात कर रहे हो? हमरे दादा कब्बो बतौबे नाय भए कि हम फलाने के लग्गा मांग के लइके आवा रहे। हाँ, हाँ। और दादा हमार तो मर गए जवान। हाँ, हाँ। अब उ लग्गा पता नहीं कहाँ बा, हम तुम्हें उ लग्गा कहाँ से लाके दी? और वैसे तुम झूठ बोल रहे हो। वाह। इतना बड़ा लग्गा कहूँ होत है? हाँ, हाँ, हाँ। राजा जब कहे तुम झूठ बोल रहे हो, तो गड़रिया कहिस, महाराज झूठे बोले आवा है। हाँ, हाँ। अगर राजा धर्म संकट में फंस गए, वाह। अगर गड़रिया के बात सच माने, हाँ, हाँ। तो उनका लग्गा वापस करे। लग्गा वापस करे के पड़ी। और अगर झूठ माने तो आधा राजपाट और बिटिया के साथे बियाह। हाँ, हाँ, करे के पड़ी। करे के पड़े। हाँ, हाँ। राजा कहत है, इका सच माने से अच्छा बा कि इका झूठे मान लियो कि झूठ, हाँ, हाँ, भाई। एक झूठ बोल दी। हाँ। लंठ देव का आदेश होइगा कि गड़रिया के एक झूठ नोट कइ लियो। सही है। रजिस्टर में एक झूठ गड़रिया के लिख गा। हाँ। अब कहत बा महाराज, अब हम दूसर झूठ बोले चलता है और दूसर झूठ बोले चलता है, इनका गौर से सुना। गड़रिया दूसर झूठ का बोलत बा, बिरहा में भाव लग गई। वाहिद अली भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान। उहे तर्ज बा। यह बा। अरे कहवा के गेहुआ रे चमके, अरे कहवा के धान, कहवा के ओखर। यही बा, यही भाव में गड़रिया बतावत बा। अरे एक ठी चदरिया दादा के मोरे रहली, अरे आवे बड़े काम, जेहि मा दादा मोरा बांधई। वाह। अरे जेहि मा दादा मोरा बांधई, जेठ दुपहरिया के घाम, जेहि मा दादा मोरा बांधई। जेठ दुपहरिया के घाम, गड़रिया कहत बा, महाराज, एक झूठ तो हमार पूर होइगा। हाँ। दूसरा बोले चलत ही, हमरे दादा के पास एक ठी चद्दर रही, चदरा। हाँ, हाँ। जेका हमरे सबके कमन कमरी कहत ही। हाँ। उहे रही, और जब मई जून के महीना तपे तो दादा हमार उहे कमरी अंगना में बिछाए दिए। हाँ। और जितना घाम रहा है सब बटोर के वही चदरा मा बांध लिया है। पूरा गांव गर्मी से परेशान रहा है, हम सबई कुल घरे वही अंगना में बढ़िया छाहे छाहे खेली। हाँ। कहे, साले फिर तुम झूठ बोल रहे हो। हाँ, हाँ। कहिस, महाराज झूठे बोले आवा। वाह। कहिन, अच्छा, जब वो घाम बांध ले तो हम सबई बढ़िया खेली। हाँ, हाँ। और जब माघ पूस के महीना आवे, ठंडी से मनई थर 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 कांपे, हाँ। तो दादा हमरे का करें? हाँ। कहना है, अरे माघ पूस सरदी के दिनवा, अरे जाड़ा में सिकुड़ल चाम, दादा मोरा खोलै चदरिया। अरे दादा मोरा खोलै चदरिया, आंगन मा लेई हम घाम, दादा मोरा खोलै चदरिया। गड़रिया कहत बा, जौन घाम बांध के दादा हमरे कमरे में रखे रहे, हाँ, हाँ। जब ठंडी होए लागे तो सबही जब आगी के लगे बैठ के जब सबके रहाइस ना हुए, हाँ, हाँ। तो दादा हमरे उहे कमरी वही अंगना में लइ जाए खोल दिए। और हमरे घरे भरे में बढ़िया घाम होइ जाए, हम कुल घरे वही आराम से ठंडी में मजा ली। हाँ, हाँ। और सबही ठंडी से परेशान रहे। हाँ। जब तोहरे दादा सुने वही कमरी के बारे में तो तोहार दादा आए, उ कमरी उधार मांग ले। हाँ, हाँ, हाँ। अब ठंडी के महीना आवे वाला बा, हमार कमरी हमें वापस कइ द्या। वाह। राजा कहे, यार फिर तुम झूठ बोल रहे हो। हाँ। कहिन, महाराज झूठे बोले आवा है। हाँ, हाँ। अगर राजा सच माने तो कमरी वापस करे के पड़े। मंत्री को आदेश हो गया कि गड़रिया के दूसरो झूठ मान लिया। हाँ, हाँ। दुइ झूठ ओकर पूर होइगा। वाह। तीसरा झूठ बोले चलत बा, कहिस, महाराज, तो तोरे दादा के बात रही। हाँ, हाँ। अब तोहरे अम्मा हमरे अम्मा के साथे एक धोखा करे हैं। हो? वह कौन धोखा करे हैं, कहना है। उहे भाव बा। अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवन हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जही मा बनल पकवन हो राम। माया के बनाया जहिमा पूरी कचवरी, माया के बनाया जहिमा पूरी कचवरी, माया के बनाया जहिमा पूरी कचवरी। कभौ कभौ माई मोरा छानेली पकवरी, कभौ कभौ माई मोरी छानेली पकौड़ी, कभौ कभौ माई मोरी छानेली पकौड़ी। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवन हो राम। लीप पोत के धैली अपने भवनवा, जही मा बनल पकवनवा हो राम। कहिस महाराज, हमरे घर मा एक ठी कराही बर्तन रहा, और वो कराही के अइसन करामात रही कि उका चूल्हा पे रख द्या और जवन कह देत्या तवन ओहमा कुछ डाले के न पड़त, बन बन निकले लागत। करहवा हो। करहिया से। हाँ, हाँ। और तोहरे घरे परोजन परा, तोहार अम्मा सोचिन कि राशन न लागे, उहे कराही मांग लाओ। हाँ, हाँ, बस। तोहार माई गइन हमरे माई से उ कराही उधार ले आइन। हाँ, हाँ। अब हमरे लड़का के बियाह बा, उ कराही के जरूरत बा, हमें कराही दिया। हाँ, वापस करा। हमार कराही वापस करा। हाँ। राजा कहे, यार, हमार अम्मा तो कब्बो ना बताए रहे, हम फलाने के कराही मांग के लाई। हाँ, मर गई, हमका बतउबे ना भाई। मर गई, हमें बताए ना रही। वाह। कहिन, महाराज, अगर सच मानत हो तो हमार कराही दियो, और अगर झूठ मानत हो तो हमार तीसर झूठ रजिस्टर मा। हाँ, नोट करा। फिर राजा का मजबूर होई के तीन झूठ लिखावे के पड़ा। हाँ, हाँ। चौथा झूठ बोलत बा कि महाराज, हमरे घरे एक गोई बैला रहा, जब घाम होए तो हमार दादा बैला नाद के खेत जोते आपन। हाँ, हाँ, हाँ। और माई हमार पुरनिया रहिन, दोपहरे खाना जब बनाए ले तो खाना लेके जाए पहुँचावे खेते मा। अच्छा, अच्छा। एक दिन के बात बा, खाना लेके जात रहिन, रस्ता में आम एक बगिया पड़ी और बढ़िया आम पाक रहा, जमीन पे गिरा रहा। हाँ, पाक पाक का? पाक पाक आम। हाँ, हाँ। हमार माई अमवो उठाए लेहिन। हाँ। ले गइन दादा के हमरे खाना देहिन, दादा हमरे खाना जब खाए लेहिन, तो माई हमार जौन आम लइके रहिन, वहू दे दिहिन, कहिन, "यहू खाए ल्या।" वाह। दादा हमार आम खाए लेहे, आम खाए के बाद जौन गुठली बची, हाँ, हाँ। वही गुठली का वही दहिनवा बैला के पीठी पे, हाँ, मार देहन। जब दहिनवा बैला के पीठी पे धई देहे, तो वही बैले के ऊपर खूब बढ़िया पेड़ आमे के जाम आवा। वही तो पिठिया पे। पिठिया पे। हाँ, हाँ। और जब आमे के पेड़ जाम आवा, तो पूरी दुनिया जब आपन बैल खोल के घरे आवे, हाँ, दोपहरिया। दोपहरिया मा तो दादा हमार आपन बैल लइके जाए, वही पेड़े के छाहे छाहे बढ़िया खेत जोते। हाँ, हाँ। और सबही कहे, "गजब इनके काम बना बा।" और का? और एक दिन के बात बा, तोहार हरवाह जौन तोहार खेत जोतत रहा, ओके निगाह पड़ गई। हाँ, हाँ। और जाए के तोहरे दादा से बतावत बा, लेकिन बतावत का बा, बिरहा म भाव लग गई। उहे तर्ज बा। अरे पपिहरा, अरे पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला, पपिहरा, हरि के बोल जनी बोला। यही भाव में कहना बा, पियड़ की, पियड़ की छाया में खेतिया होला, पियड़ की छाया में खेतिया होला, पियड़ की छाया में खेतिया होला। खड़ा होई के देख सभई गाँव देश टोला, पियड़ की छाया छाया में खेतिया होला, पियरा की छाया में खेतिया होला, पियरा की छाया में खेतिया होला। गड़रिया बतावत बा कि महाराज वही पेड़े के छाहे में दादा हमार खेती करे, तोहरे हरवाहे के जब नजर पड़ी, कहिस यस तो बैल राजा के हुआँ होवे के चाही। बस गवा तोहरे दादा से बताए दिहिस, तोहार दादा उ बैल मांग लाई। और जब बैल लइके चला आए, तो बैल हमार दहिनवा बैल जब तोहरे किहाँ चला हवा, तो बावाँ बैल हमार अकियल परि गया। हाँ, हाँ। और जब अकियल परि गया, तो ओकरे साथे का होत बा, यही भी भाव बदल गई। अरे दरवाजा खुला छोड़ी आयो, लाज के मारे दरवाजा खुला छोड़ी आयो। लाज के मारे दरवाजा खुला छोड़ी आयो। लाज के मारे दरवाजा खुला छोड़ी आयो। यही भाव में कहना है। अरे दहिनवा बरधा मांग लिए, अरे दहिनवा बरधा मांग लिए दादा तुम्हारे, दहिनवा बरधा मांग लिए। दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए, दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए। जौने बैला के पीठी पे पेड़ जामा रहा, तोहार दादा उ बैल मांग ले, हमार बावाँ बैल अकेल पड़ गया। हाँ, हाँ। तो ओकरे साथे का होत बा? शोक में बावाँ बैल मरि गईले, शोक में बावाँ बैल मरि गईले, शोक में बावाँ बैल मरि गईले। बैल मरि गईले, बैल मरि गईले। बैल मरि गईले, बैल मरि गईले। शोक में दादा बैल मरि गईले। भारी जुलुम किए, भारी जुलुम किए दादा तुम्हारे, हो भारी जुलुम किए दादा तुम्हारे, हो भारी जुलुम किए दादा तुम्हारे, हो भारी जुलुम किए। जब महाराज तोहार दादा हमार दहिनवा बैल मांग लाए, तो जौन बावाँ बैल रहा, उ अकियर पर गया, मर गया। मारे चिंता मा। मारे चिंता मा, शोक मा खतम होइगा। वाह। और जब तोहार दादा बैल मांग के लाए, तो सबसे पहिले जौन बैला के पीठी पेड़ रहा, ओका कटवाए दे। हाँ। जौन पेड़ कटा, तो जौन हमार सिल्ली रही, हाँ, हाँ, हाँ। बोटा ओका पंडोहे में लुकवाए देहे। वाह। कतना भैया बड़ा पंडोहे के मुँह रहा, जौन बोटा सार पंडोहे में हली गया। राजमहल की बात यह है। अच्छा, मतलब सैगर मनई, सैगर पानी निकरे भाई। जनते हो? अरे, हम जानते और जौन झलासी रही, हाँ, हाँ। ओका तोहार माई चूल्हा में लगाए के रोटी बनाए के खवाइन, तो तू आज सयान भा हो। वाह। तो बड़कना महाराज बना हो, तो हियाँ आज बताए हो कि जे झूठ बोले आधा राजपाट मिल जाए। हाँ। एक काम करो, हमार दहिनवा बैल हमें वापस करो। तू पियर तोहार दादा कटवाए दे हैं, कौनो बात नाय बा। हाँ, लेकिन बैल वापस करा। बैल वापस करो, ओकरे पेड़े पीठी पे वही हमरे पेड़े के जरी। वाह, खुंता हम खोद लेब। खुंता हम खोद लेब, तू हमार बैल वापस कइ दियो। वाह। राजा कहे, साला फिर फंसा दिया। साला झूठ बोल रहा है। ये तुम झूठ बोल रहे हो। ए! कहिस महाराज झूठे बोले आवा हम। और का? अगर सच माने राजा तो बैल वापस करें, अगर झूठ मारे तो बिटिया के साथे बियाह आधा राजपाट। अब देख पड़े। राजा कहत है, कौनो बात नाय बा, इके चौथो झूठ रजिस्टर मा नोट करा। गड़रिया के चार झूठ पूर होइ गया, पचवा बोले जात बा। कहिस महाराज आखिरी झूठ बोले जात है, इका ध्यान से सुन्या। बिरहा में एक लाइन तर्ज लग गइल, तर्जिया उहे बा। हरे आयल बसंत उड़ेला गरदी हो मोरी, देहिया भइल बा पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। यही भाव में कहना बा। कहिस गड़रिया कहत बा, महाराज, कार्तिक के महीना जब आएगा, हाँ, हाँ। तो सबही गोहूँ, चना, सरसों बोए लाग, तो हमरे दादो सोचत हैं कि लाओ अपने खेते में कुछ बोए दीन जाए। लेकिन दादा हमरे बोवत का है? अरे कार्तिक के महीनवा, अरे कार्तिक के महीनवा जब आई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा। गड़रिया कहत बा महाराज, जब कार्तिक के महीना आवा तो दादा हमरे अपने खेते में चना बोए। और साई संजोग यस निकरा कि भवा का, 1 बीघा खेत में चना या का जामा, 1 बीघा खेत में चना या का जामा, 1 बीघा खेत में चना या का जामा। छछनल यतना कि बन गइल कामा, छछनल यतना कि बन गइल कामा, छछनल यतना कि बन गइल कामा। गाँव देश देखई बदे, गाँव देश देखई बदे आई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा। गड़रिया कहत बा, महाराज, दादा हमार 1 बीघा खेते में चना बोए। हाँ। यस किस्मत रही हमार सबके कि वही पूरे 1 बीघा खेते में केवल एक चना क पेड़ जामा। जब एक चना क पेड़ जामा त हमें सबका तो बहुत चिंता भय कि अब की चना वना ना होए। लेकिन यस साई संजोग कि उ चनवा, यक्के चना क पेड़ इतना फैला हाँ, पूरे खेतवा में। कि पूरे 1 बीघा खेतवा में फैल गया। अरे, खूब पियास ले। खूब जस चाही वस फैला। राजा कहे, साला फिर झूठ बोल रहा है। हाँ, कहीं और सुनो तो। कहे, अबहीं काव जानो। हाँ, हाँ। पूरा गांव देश देखे आवे कि जग्गा खेते में एक पेड़ चना जामा बा, 1 बीघा खेते में फैला बा। अरे, हाँ। एक ठोठी तूरे ताई लग्गी लिए के पड़े। हाँ, वो लग्गी लेके फंसावे के पड़े, हैं? हाँ, एक ठोठी तूरे फिर। काव कहता है? हाँ, भाई। और जब वो चना पाक, हाँ। एक पेड़ 1 बीघा मा, हाँ, तो फिर, हाँ। तो ओका कटावे ताईं मनई केतना लागे बतावत हन। पहापट का भाव लगा। अरे गाँव वाले लिहले हाथ पटाई हमरे खेतवा में। जब 1 बीघा खेते में चना जाम गा तो मजूर लगावे के पड़ा हमें। हाँ, हाँ। सबही जानिस कि अकेल काट न पइहें, गाँव देश वाले मदद करे हमार। हाँ। कहना बा, अरे गाँव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में, और 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई। हाँ, कटाई हमरे खेतवा में, कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। महाराज, वही एक चना के पेड़े काटे ताईं 90 मनई 9 रोज हमार चना काटे। वाह। 90 मनई 9 रोज मिलके जब चना काट देहे, तब का होत बा? लगा मजूर रहा सब देखई। जब मजूर लाग रहा है तो सबही खड़ा होइके देखे कि एक पेड़ चना काटे ताईं 90 मनई काटत है। या। और वो एक दिन ना, 9 रोज काटे। या। कहना है, लगा मजूर रहे सब देखा, 900 बोझवा बांधे हो। और 90 बैला, 90 बरधा कई दंवरी, हम ये कई दिन माना धे हो। बाबूजी, वो 90 मनई 9 रोज काटे, ओकरे बाद मिलके 900 बोझ बांधे। वाह। जब 900 बोझ बंध गा, तो हम 90 बैला के दंवरी नाध के यक्के दिन मा, 90 बैला के दंवरी नाध के यक्के दिन मा सब दाय देहन। और जब दमरी नदी रही तो वही में का होत बा कहना। अरे एक बरधा दवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। अरे एक बरधा दवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। और मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। इधर जसप्रीत यादव छोटा सा मुन्ना, 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। गड़रिया कहत बा महाराज, 900 बोझ बंधा, 90 मनई 9 रोज काटे, और 90 बैला के दमरी नाद के हम एक रोज में दायन। हाँ, हाँ। तो साई संजोग वही दावे में एक बैला वही दमरी में हेराइ गया। अरे राम राम। दूसरे एक बैला मांग के लावा रहेन, हम सबई खूब परेशान भएन, अब कौन मुँह देखाउब। वही चनवा में हेराइ वही चना के दमरी में हेराइ गा। हाँ, हाँ। लेकिन जब वसावा जाए लाग तो वही मा से वसावत के बैलवा गिरा घप्पा से। ओए! जब चना वसावा का तो वही मा से बैल जब गिरा घप्पा से तो हमरे सबके जीव में जीव। हाँ, बम्बान सार। कि अब जान पड़ता है कि जिके बैल लावा रहेन, उसे उद्धार होइ जाए, अब हमें कुछ अपने लग से दिए का ना परे। ई बात तोहरे दादा के पास पहुंची कि फलाने खेते में एक पेड़ चना जामा, इतना बियासा, इतना पैदावार भय। हाँ। तोहार बाप भाई राजा महाराजा रहबे भा। हाँ, हाँ, हाँ। दादा के हमरे लगे गवा, कहिस फलाने हमें यही चनक बेसार दे दिया। हाँ, हाँ। बिया दे दियो। बा। तोहार दादा बिया ले आए। अब भाई तो राजा महाराजा के बात या तोहरे खिया के जान होबे करे। हाँ, हाँ, हाँ। और हमरे खिया से वह चना चुकी गा। वंशावर खत्म बा। बा। तो वह चना अब हमार हमें वापस दे दियो। ए यार, हमरे बाप तो कब्बो बतौबे नहीं भे, फलाने खिया से यस मेर चना लावा रहे। हाँ, हाँ। कहिस महाराज, अगर तू सोचो कि राजमहल में चना होए, कौनो चना दे दी, हाँ, हाँ। तो यस न मानब। हाँ, हाँ। कार्तिक के महीना आए, लई जाब खेते में बोअउब। हाँ। और पूरे खेते में एक पेड़ चना जामे। हाँ। और 1 बीघा खेते में फैले। हाँ। 90 मनई 9 रोज काटे। वाह। 900 बोझ बंधे। वाह। 90 बरधक दंवरी नाधी। हाँ, हाँ। और यक्के रोज में दाई। वाह। एक बैला हेराए और जब वसावा जाए तो बैला मिले, तब हम मानब कि है हमार चना आए। हाँ, उहे चना आए। कि उहे चना आए। हाँ। राजा कहे, के इतना जहमत मोल लिए? हाँ, ऐसा झूठ बोलता है। तुम झूठ बोल रहे हो। कहिस महाराज झूठे बोले आवा। तोहार ऐलान बा पांच झूठ बोले का। हाँ, हाँ। चार झूठ पूर होई गबा, यहू का हमार झूठ अगर तोरे समझ में आवत हुए तो रजिस्टर में नोट करा। हाँ। और अगर सच मानत हुओ तो हमार चना हमें वापस कराओ। राजा लंठ देव से कहे, कौनो बात नाहीं भाई, कहे यहू झूठ रजिस्टर में नोट करा। बाबूजी गड़रिया के पांच झूठ पूर होइगा। मूर्ख देव राजा के सामने बेटी खड़ी है बेला। बेला से राजा कहत हैं कि बरमाला लाए के गड़रिया के गले में डाल द्या। जैसे तू रहिउ वैसे एनहू मिलिगा है। वाह, झूठनी का झोटा। जैसे के तैसा मिलिगा। वाह। तू राज दरबार पे बचपने में बैठी रहे, तोहसे पान नाई पूछेन कि बैठी रहे कि नाई बैठी रहे। हम देखत रहेन तब भे तू कहू कि नाही हम राज सिंहासन पर नाई बैठन। तो इहो पूरा झूठे बोलत बा। हाँ, हाँ, हाँ। उका हम जानत ही कि झूठवे बोलत बा। हाँ। लेकिन इका सच अगर मान लिए कि सही बोलत बा तो हमें सब देख परे। और ई सारा झूठ बोलत बा, हमार प्रतिज्ञा पूर होई गई। वाह, जब गड़रिया के शादी होत बा तो गड़रिया बहुत खुश होत बा। खड़ी के भाव में कहना। अरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो। अरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो। सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो। सेतई में गड़रिया। गड़रिया बाबूजी झूठ बोल के बियाह करे के पाएगा, आधा राजपाट पाएगा। और अगर अब कहूँ यस केहू प्रतिज्ञा कै लिया, मास्टर हमरे पहुँच जात हुआँ, झूठे के झूठ, पाँच कह रहे हैं, दसन झूठ बोल रही हैं। हाँ, सही है। कि बियाहवा होइ जाए। बस। लेकिन जब बियाह होइगा तब का होत बा? रोवत के बेला छोड़ली बाबुल के अंगा। हँसल गड़रिया बाबू खनक गईले कांगा। हरे बोल के लबारी लेहलस नमवा कमाई हो, सेतई में गड़रिया दुलहिया गईले पाई हो, सेतई में गड़रिया। गड़रिया झूठ बोल के आधा राजपाट और राजा के साथे बिटिया के बियाह कइगा। जब होइगा तो राजा बहुत खुशी है कि जैसे हमार बिटिया रही वैसे एका दुल्हा मिलिगा। झूठी का झूठा मिलिगा। कहना है, आधी आधी राजपाट पाई के करई लगा राज। बड़ा खुशी भइले देखा आज महाराज। हरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहल देखाई हो, हरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहल देखाई हो, सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो, सेतई में गड़रिया। बाबूजी, गड़रिया अपने बुद्धि और विवेक से आधा राजपाट और राजा के साथ बिटिया के साथ शादी करे के पाएगा। और जब बढ़िया शादी कइके चला आवा, दोनों परानी बढ़िया मजे से भेड़ी चरावत हैं और साथे रहत है, हँसी खुशी से जिंदगी बीतत बा। कहना है, राजकुमारी हँसी खुशी से रहै पिया के साथ। अरे हैदर अली जुगनू कहते पंचन से जोड़ के हाथ हो। गड़रिया पक्का झूठा निकला। गावे साहिल यादव दुश्मन का छूटा छक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। ओ, दिल ले गया परदेसी, कोई रोक ना पाए। परदेसी, कोई रोक ना पाए। दिल ले गया परदेसी, कोई रोक ना पाए। क्या होगा, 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 मेरा सोचना। क्या होगा, होगा, मोहम्मद शाहिद अली, इनकी तरफ से 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। और साहिल अली? शाहिद। अब आगे आप लोग नाच के कार्यक्रम देखिए, बहुत बहुत धन्यवाद।